आजु के गढ़े तू लिखे पढ़े बिल्कुल भुलाइ जाबो, दोबारा नाव न लेबो केहू के दिवाली पे कुछ छापे खातिर। ससुर गदहा, जहाँ देखो तहाँ तैयार हैं दिवाल रंगे खातिर ये सार। उ काहे कहिया ओका भी ना हमस तू मारत हो पांडे जी, हैं? जैसा आदमी बड़वार होइ जाए तो ओका गरीब गुरबा के छाँह करे के चाही भैया। और तू देखी तो ओका गरीब मनई कहिया बांध के मारत हो बिना हमसे। तोहरे दरिया गोरिया के नाहीं लागत पांडे जी, ई का तरीका होइ? खबरदार होइ जाए पांडे जी, अब यक्को मुकदरा मारे भर ना ओका का बताए देइत है। अरे काका, ये नहीं सार का हम पिछले 4-5 साल से हेरत रहन, आज बहुत दांव से मौके पे मिल गए हैं। अब इन्हें छोड़ब भर नाहीं, चाहे दयू आई जाए आज। यस कौन घर फूंक देहे बाई लड़का तोहार हो पांडे जी, जौन तू बिना हमसे ओका मारे डारत हो? ई का तरीका हो हो? हाँ, ई बात तो नाहीं ठीक लाग हमें। अरे तू जान जाबो काका तो तुहू इन्हें आठ लाठी मरबो अब। यह बड़े उखमजी मनई है। यह सार जहाँ खाली देवाल देख ले हैं, तहाँ फट दे लिख के बैठ जाई हैं। मर्दाना परेशानी हकीम उस्मानी, मर्दाना कमजोरी, गुप्त रोग, निसंतान दंपत्ति, डॉक्टर घुंघरू से मिले, फलाने बस स्टैंड के पीछे। जब वो सार इतने बड़ा हिल डॉक्टर हैं, तो बस स्टॉप के पीछे काहे बैठे? तो कहूँ आवे फ्रंट पर दुकान खोल के बैठे। यह ससुर बहल्ला, मने कौनो दर छोड़ते नाहीं है। रेलवे में हियाँ गाड़ी में बैठ जाओ और मस्किनवा से शुरू करके लंका तक जब तू जाबो तो दय दवाल तुहें मिली, कुल पर यक्कै चीज छापे बैठा है। ई बात तो तू सही कहत हो पांडे जी, हमहू बड़ा अगम लागत है ये कुल। बाकी इन्हें तू कहाँ पकड़े पाए गयो भैया? काका, मस्किनवा के दुकान आपन हम रंगवाएन, पोतवाएन, ओपहर बढ़िया सफेदी करवाएन। अबहीं सफेदी किहे 2 दिन बीता रहा, यह सार गए वहूँ छाप के चला आए। हकीम उस्मानी, मर्दाना परेशानी मिले हकीम उस्मानी, हर बृहस्पतिवार को मनिकापुर बस स्टैंड के पीछे। तो अपने वाली दुकनिया पर तो काका हम चूक गए रहन। बकिल आज हम जात रहन बभनान कहिया, तो वहीं रास्ता में पेशाब लाग, उतरन पेशाब करे खातिर। तब जब गयन देखन मने वहूँ ये सार छापत रहे, वह मर्दाना परेशानी मिले हकीम उस्मानी। बस पकड़ में आई गे, बभनान जाए वाला प्लान कैंसिल कर दिहन। इन्हें सार का पकड़ के बांधन है, और अब इन्हें 3-4 रोज गढ़ब, जब तक यह बताए न देहें कि ये हकीम उस्मानी मिलिहैं कहाँ, ओनहू सार का लइके आइब यहीं गढ़ब खूब नीक के। और भुलाइ जइहैं सारी बैदकी आपन। बैठ के ससुर लोग नए नए लड़कन से उल्लू सीधा करत हैं, उन्हें तमाम उल्टा पलटा दवाई खवाए के, ओकरे बाद बने हकीम घूमत हैं। अरे तो बाबू, एमहन हमार कौन गलती है? हम तो पेंटर होई, दाम लेइत है, काम करित है, तब हमें मारे तू का पैबो भैया? चुप्पे रहो सार, नहीं कने अबकी मुँह पे मारब, बोले लायक ना छोड़ब। तू ससुर जब पेंटर हो तो कोनो नीक चीज पेंट करो, भगवान देवी देवता के फोटो फाटा बनाओ, रामायण के चौपाई लिखो, नहीं और कौनो प्रचार लिखो, सींक सीमेंट सरिया खाद बालू मोरंग एकर प्रचार करो। तू ससुर हकीम उस्मानी क्यों मिल गए हैं? हकीम उस्मानी ससुर भिखमंगा चोर ठग सारे देश के, उनका ये प्रचार लिखिहैं वो गजोधर पांडे के दीवाल पर। तुहैं इतना शौक है प्रचार के, तो अपने वही माथे पर लिखाए लियो, हकीम उस्मानी, हकीम फलाने, और घूमो पूरे इलाका भरे महिया, देवाल न रंगे आयो। मैं बताओ, आदमी गए हुआ आराम से पेशाब करे, वहू मौका बेचारे का 2 सेकंड सुकून नाहीं है। सामने देखत है तो मर्दाना कमजोरी दिखाई पड़त है। ससुर नहीं कहे, कम कर ससुर भिखमंगा, चलिया है सार ठग विद्या छापे पूरे संसार भरे महिया। कहाँ बैठत रे हकीमवा, ई कहाँ बैठत है? तोका बताओ, पता लता कुल दे हमें। जाए ओका सारे के पकड़ के लेके आए, बहुत सारे के मारी 20-22 लाठी। यह ससुर लोग पूरे संसार का ठगे डारत हैं, ई देश के उखमज खवाए खवाए। जे दाल भात रोटी तरकारी खाए न जेकरे देही में जांगर होई, ते का ससुर हकीम उस्मानी जांगर दे दे हैं, हैं? तू मुँह बंद किहे ठाड़ रहो, खाली हमें पता बताओ कि ये मिलिहैं सार कहाँ। नाहीं, नाहीं बाबू, अब मिनहा के हैं, पता लता दिया कहिया। खाली बस प्रचार कई के वह हफ्ता में एक दिन हियाँ रहत है, दूसरे दिन बभनान बैठत है, तेका फिर बस्ती बैठत है, फिर गोरखपुर जाए के बैठत है। यह मने पूरे क्षेत्र भरे में घूमा टहरा करत है, यही नाते उनके कौनो फिक्स पता नाहीं है। देखो काका, देखो का सारे के चोर कट के, उ ठग है सार, उ ठगत है पूरे इलाका भरे महिया घूम घूम नवा नवा लड़कियन का यह सार स्टेरॉइड के गोली खवाए खवाए बबरुआवत है सार, और कुछ नहीं करता है। तू लइ चल के हमार उनसे मुलाकात कराओ। एक दाईं वन्हें यही मैदान भर में लाई घेर्राइब, देहिया भर कटि जाए उनके सार के। चले आए हैं ठकबिद्दई करे, वहू गजवाधर पांड़े के एरिया में। रुको तू बताइत है, जब तक वनसे तू हमार मुलाकात नाई कराइ देबो, तब तक तुहें यहीं हम बांधे रहब, चाहे 15 दिन बांधे रहे पड़े। ना, ना, पांड़े जी, तू समझ पावत नाहीं हो सही बात में। असल में जैसा लड़कन बच्चन का ज्ञान कम होत है, पहले रहा अपने सबके जौन शिक्षा पद्धति रही, ओमहन कुल पढ़ाई जात रहा, सारी जानकारी दी जात रही लड़कन कहिया। तब अब उ कुल खतम होइ के मैकाले के शिक्षा पद्धति चल रही है, वमहन एकर कुल के कहूँ नाम निशान है नाहीं भैया। तब वही ना जानकारी रहे के कुल फायदा उठावत हैं, लड़कन का बरगलावत हैं, बेवकूफ बनावत हैं खूब ढंग से, रुपया के रुपया कमात हैं, अब लड़कन का देह अलग से सत्यानाश करत हैं सारे ये। तोहरे अकियल के केहे कुछ न बनी बगदी। ई जहाँ ये सार बैठत होइहैं, आखिर जौन पतवा लिखे हैं, वो कहूँ न कहूँ तो पता होबे करी। लोकल के मनइन का इनका इलाज करे के चाही खूब नीक के, तबे ये सारे मनिहैं ना, ये मनिहैं नाहीं। हम इनसे सार से वनका पता लता कुल उगिलवाए के तबे मानब, वन्हें बिना पकड़ के मारि लेहे हमार मनमानी भर नाई। अबहीं तो दूसरा गियर चलत है, तीसरा बाकी है। इनका अच्छे अच्छे बतइहैं पूरा पता लता, ये का चीज हुआ है। तो लड़के बताए न देती तो इन्हें पता लता, आखिर जैसा आपन देह कुटवाए कुछ पइबो तू? बता जो कहाँ बैठत हैं, को हकीम उस्मानी तोहार रिश्तेदार थोड़ा हुए। उनका कुछ पता लता तो है नहीं बाबू, तो हम का बताई देई। हाँ, लेकिन आज हमार दाम दिए खातिर वह मस्किनवा टेशन पर आई हैं। अगर वह नहीं तू पकड़े चाहत हो तो हमें लइके चलो मस्किनवा टेशन पर, वहीं बैठो, तोहरे सब आवे तो पकड़ लियो आपन। वन्हें पकड़वाए देहे के बाद में हमार आमदनी के कुल जरिया बंद होइ जाई। वनहीं का एक ठो काम पाए बाटेन हम, वही से कमाइत खाइत है आपन, और कौनो उद्यम नाई है हमरे भैया। और हमरे पेटे पे लात न मारते तो बहुत नीक रहा तोहरे सब है। तका काम करे के है तो हमरे तमाम जमीन जायदाद बा, आए को महन काम कर, दाम ले हमसे। और नहीं पेंटिंगिये करे के हुए तो हमरे बहुत रिश्तेदार बाटे, सब आपन दुकान दौरी है, बड़ा बड़ा बिजनेस है, वह बहुत प्रचार करावत है, साल में सबके काम तोका देवाई देत है। दो चार छह जने नेता नगरी में हमार पहचान बा, फोन फान कर देत है, जा उनके काम पकड़ लेत है, लिख पढ़, लेकिन ई कुल उखमज न करू। अब चल के हकीम उस्मानी से पहले हमार भेंट करा, पहले उन्हें कानी खूब ढंग से, उनका सारी हकीमी निकाल के बहिरे धरी, ओकरे बाद तब सब काम होई। ठीक बा भैया, तब हमें लेके चलो मस्किनवा स्टेशन पर, वहीं उनसे मुलाकात हो सकत है और कहूँ नहीं हो सकत। वह वही हुए हकीम उस्मानी, वह आवत है। अच्छा, अच्छा, यह हुए हकीम उस्मानी। अरे तो अब तू चुप रहो, कुछ बोलो ना। ए हकीम साहब, हे, तेका सुन लियो जी, बहुत जरूरी है, सुनो जी। फरमाइए जनाब, फरमाइए, क्या कहना चाह रहे हैं? नहीं, फरमावे गरमावे कुछ नहीं है हकीम साहब। असल में तोहरे लगे हम ऐसे आयन है, ये हमरे गांव में लगभग 40-42 जने बहुत परेशान है हकीम साहब, हद से ढेर। वमहन मा से 10-12 जने तो यस हैं जेकर बियाह अबहीं मुश्किल से 1.5-2 महीना पहिले गवन आए हैं, वह सब मर्दाना कमजोरी के शिकार होइ गए हैं, बुरी तरीके से शिकार होइ गए हैं। बहुत कलह होइ रही है उनके घर में। लगभग 20-22 जने यस हैं जेकर बियाह भए आज 18-20 साल होइ गए, उनके लड़के बच्चे नाई होत बाटे। बहुत प्रयास किहिन, मने दुनिया में इलाज कराए डारिन, बकिर वनका कुछ लाभ होए नाई पाए है। और कुछ 10-12 जने बूढ़ बुजुर्ग होइ गए बाटे, जेकरे शरीर में बड़ी कमजोरी होइ गए है, तरह तरह के कमजोरी से पीड़ित हैं भाई, गुप्त रोग से ग्रसित होइ गए हैं। तो हम ई कहत रहन कि सब वन्हे सबका तोहरे हियाँ पठाई मुनासिब नाई रही, इकट्ठा सब जइहें तब थोड़ा अगम लागी। तब हकीम साहब तू चला चलते हो हमरे गाँव में हियाँ, और इनका सबका इकट्ठा ढंग से इलाज कर देते हो, सब ठिकाई जाते, और ओकरे बाद दाम कौड़ी आपन ले लेते हो। का कहत हो? नहीं, नहीं जनाब, हम घर पे जाके किसी का इलाज नहीं करते हैं। अगर इलाज कराना है तो हमारा क्लिनिक है मनकापुर बस स्टैंड के पीछे, वहाँ पर उनको भेज दीजिए बृहस्पतिवार के दिन। और नहीं, शुक्रवार को हम बभनान में बैठते हैं सुबेरे 10 से 2, या बस्ती में बैठते हैं, वहाँ भेज दीजिए। हम जाकर नहीं करते हैं इलाज उलाज। ना, ना, हकीम साहब, यस नाई है, बात का समझो तू। जैसा वैसा बड़ा शर्मात है तोहरे हियाँ जात। जैसे नवधुआ लड़के हुए, अबहीं बियाह गवन जल्दी भय बाय, तो ना हुए तो जौन 10-5 हजार तोहार इलाज के दाम बनत हुए, यही लागे लै लियो। 1 घंटा काम है हकीम साहब, चला चलो, देख सुन के आपन, जैसे सामान्य सामान्य जब देख के तू बताई देबो तो थोड़ा उनके मन में हौसला होइ जाई। और इकट्ठा सबके दाम हमें दिए है, उन्हें सबसे तुम्हें पैसा नाई लेके है, खाली देख लो, उनका इलाज कर दियो। उनके यह कमजोरी के वजह से हमरे गाँव में बड़ा झगड़ा झंझट होत है रोज। रात में उंघाई नाई लागत झगड़ा सुनत सुनत। चला चलते तो बड़ी मेहरबानी हो जात तोहार हकीम साहब। अब जनाब, आप इतनी मिन्नत कर रहे हैं तो सोचते हैं कि चलकर देख लें। चलिए, तब कितनी दूर है यहाँ से? बस यह स्टेशनवा से मुश्किल से 3 किलोमीटर, एक्कौ कोस नाई बा। चले फिरे के टेंशन तू ना लियो, हम चार पहिया गाड़ी लेके आए बाटेन। बैठो, खट दे 5 मिनट में पहुँच जाबो, इलाज कर दो, ओकरे बाद दोबारा तुम्हें फिर यहीं छोड़ देब हकीम साहब हम। हाँ, ये बात आपने बहुत सही कही है। चलिए, चलिए जनाब, चलिए। तू शराफत से कबूल दियो कि ठगी विद्या हमरे क्षेत्र में तू काहे चलाए हो। दूसरा सबसे बड़ा बात, हमरे दुकानी के पीछे तू काहे के लिखवायो कि मर्दाना परेशानी हकीम उस्मानी? हाँ? काहे लिखाई सारे? बोल, बोल जल्दी बोल। ये तो धोखा है जनाब, आप हमको वहाँ से बरगला कर यहाँ ले आए, उसके बाद जास्ती कर रहे हैं हमारे साथ। हम एक आजाद मुल्क के शहरी हैं, यहाँ अपना धंधा रोजगार बड़ी आसानी से हम कर सकते हैं, पूरी आजादी के साथ कर सकते हैं। आप ऐसे रोक नहीं लगा सकते हैं हमारे ऊपर। हमको छोड़िए आप, हम अब पुलिस स्टेशन में जाएंगे, आपके खिलाफ हम तहरीर देंगे वहाँ पर, छोड़ेंगे नहीं हम आपको। अरे पहिले पकड़ के तो देखाओ तू सार, छोड़े के नौबत तो तब आई जब तू हमें पकड़बो, अबहीं तो हमहीं तुम्हें गढ़े जाइत है। आज तोहार सारी हकीमी अगर निकाल न लिहिन, तो गजोधर पांड़े अपने नाव के आगे पांड़े लिखब छोड़ दे हैं। और रही आजाद मुल्क के आजाद नागरिक हुए के बात, तो आजाद तबे तक हो जब तक तू पब्लिक के साथे शराफत से धंधा करबो। ई ठगी विद्या करे खातिर तू आजाद नाई हो। कहाँ से वैद्यकी सिखाया सार तू, हैं? कुछ है तोहरे पास कागज पुर्जा? देखा सारे, देखा, देखा कौन कागज लेकर तू वैद्य बनिस है, देखा जल्दी। ये हमारा खानदानी पेशा है, हमारे बाबा, परबाबा, दादा सब यही करते चले आए हैं और वहीं से हमने सीखा है। बस, हम जानत रहन पहले से तू सार वह खानदानी दवाखाना वाला चोर हो, ठग, जौन ई खरपाती और महिया स्टेरॉइड मिलाए मिलाए पब्लिक का जिंदगी खराब करत हो तू। तू बच्चा बहुत निक मनई के फंदा में आई गयो हो आज। तुहें एक 8-10 रोज यहीं बांधे रहब बिना दाना पानी के, जब तू झुराई जाबो सार, सारी विद्या भुलाई जाबो, ओकरे बाद तब तुहें छोड़ब यहाँ से हम। मुगदरवा पर बहुत ढेर जांगर न लगायो पांड़े जी, नाहीं सार कहूँ मर गिर गए तब माछी मार के फांसी लिए के परी तुमका। हाँ ही काका, कहाँ बतुआ तो का सारे परान निकरे, बड़ा घाख जीव है सारी। इतनी जल्दी नाहीं मरिहैं सार। आज इनके सारी हकीमी भुलवाए देब हम तबै मानब। ओकरे बाद इनके मुँह करिया रंग से रंग के गदहा बैठाए के अब पूरा जवार घुमाई देन सार कहिया। कहा के मतलब ई है पांड़े जी, ई सब मार पीट तो लेबै किहो मतलब भरे कहिया, तब डंडवा न कोचो। इन्हें ऐसे बान्हा रहे जो 4-6 रोज बान्हा रहिहैं, अपने मनई होइ जइहैं ये। काका, जब तक ये कबूल न देहैं कि कवन कवन दवाई, कवन कवन जड़ी बूटी, कहाँ के औषधि ये पब्लिक का खवावत हैं, तब तक इन्हें छोड़ब भर नाई, चाहे जवन कुछ होइ जाए आज। आप पहले लाइए, हमारे सामने किसी मरीज को लेकर आइए जो निसंतान हो, मर्दाना कमजोरी हो, गुप्त रोग हो, ऐसी कोई समस्या हो। देखिए, अभी हम समस्या उसकी मिनटों में सुलझा देते हैं, उसके बाद आपको भरोसा हो जाएगा हमारे ऊपर। नहीं, नहीं, ई बात ये बहुत सही कह दीन है पांड़े जी। एक काम करो, चुअंधे का बुला लियो, वह बहुत परेशान है, मर्दाना कमजोरी है उनके अंदर, तमाम दवाई खात रहत हवे हरदम हरदम। उन्हें बुला लियो तो का इन्हें देखी कितना इनके जाल विद्या आवत है। बुलाओ चुअंधे कहिया। नहीं काका, चौंधवा का हम बुलाए रहन, वकील साहब गए हैं वहीं मनिकापुर, ओका आवे में लाग जाई समय। तब तक सोचन कि नहीं बांध के मार ले 8-10 डंडा। तो भैया, मर्दाना कमजोरी वाले यह वीडियो के आगे के कहानी देखो अगले भाग में, तब जान पैबो कि चौंधे का दवाई दिहिन तो का भय, और ओकरे बाद हकीम साहब के का इलाज कीन गाँव भर मिल के, जानो। अब अगर यहाँ तक का स्टोरी नीक लागो तो वीडियो को लाइक करो, बाहर कमेंट करो, शेयर करो, अब वीडियो का आनंद लियो, चैनल सब्सक्राइब करो, जोने आगे का वीडियो फटाक से तोरे लगे पहुँचे। अब चला जात है हमरे सब।